तो नमस्कार, प्रणाम भैया लोग, हम सब आ चुका है फिर से एक नई वीडियो को शूट के लिए। तो आज को लोकेशन यहाँ पर हनुमानगढ़ी के पीछे। तो भाई, कुछ बोला। हाँ, का बोल दी, बस अब खाली भाई अब शूट होए चलता है। हमारा अतुल भाई आवा है, ठीक है, बहुत अच्छी एक्टिंग करत हमार भाई। और का? एक दिन इनसे सबसे आगे जाबा। बिल्कुल जा यार, कहो तो आगे जाए। तो भाई, जब हम पूरी तरीका से हो चुका है तैयार, वहू अपने बुढ़वा वाले कैरेक्टर में, तो हम एक बात बताना चाहते ही, इनके तरफ कैमरा घुमाओ थोड़े से। इनसे एक चीज हम पूछे चाहते हैं कि भाई साहब, हमका ये कैरेक्टर काहे देते हैं? इनसे पूछा, बताओ। बताओ हो। भाई साहब, ये वाला कैरेक्टर हम इनका ये खातिर, ये लिए दीत है कि एमा एकदम ये घुल मिल जाते हैं, बहुत खतरनाक कराते हैं। अच्छा। बढ़िया लागत है, इनके ऊपर सूट कराता है। मतलब हमार जवानी बेकार है। जवानी में बुढ़ापा भाई, बड़ा जवानी बुढ़ापा। पूछा ना, सिक्स पैक दिखा दे। वो वाली बात ना, कैरेक्टर के बात होती है। वीडियो हो चुकी है शूट, आधी भई, आधी आज रात में होई, तो वह ब्लॉग यही मिले आप सबका, तो आप सब ब्लॉग में बना रहा। वीडियो शूट हो चुकी है और इधर बनती है चाय। ये सौरभ भाई चाय बनावत है। ये हम लोग चाय पियेंगे। ये भाई साहब, जैसे आप सबका हम कह रहे हैं कि वीडियो रात में शूट होए, तो हम सब आ चुके हैं रात की शूटिंग के लिए सौरभ भाई घरे। तो अब यहाँ से जा हमरे सब सामान वामान लेके लोकेशन के तरफ। तो इधर जा भाई, जा सामान वामान लेके। अरे, अबे रात के 12 बजत है, देखा थोड़ा ना घर। तो भाई, रात के 12 बजत है, देखा था पूरा सन्नाटा छावा है। तो अब जाते हैं वीडियो शूट करे, घर ना दिखाए, ठीक है? जान दे, सब जागत है। जा। जब फाइनली हम ले ले अपन गेटअप, तो हमरे बारे में सौरभ कुछ कहत रहे हैं। हाँ भाई, बताओ का कहत रहे हैं, बता दो। भाई साहब कहत रहे हैं, जौन तोरे पाउडर लगावत है, हाँ। तू करिया है ना, हाँ। दोनों गोरा है, कुल लगवा बाटे, अंदर कुल है। का भाई, ऐसे कहत रहे? हाँ? भाई, इसे कह सकते हैं आराम। हैं? ये ना होगा। मानते तो करिया है, लेकिन जाते घरे ना बने वीडियो। तो यहाँ अपन सब कुछ सामान सेट होता है, इधर माइक सेट हो गए, इधर सब कुछ। तो अब तुका सबका अपन लोकेशन दिखा दी, कहाँ भाई? ई आटे लोकेशन और ई रही। तो ई आटे, ई घर आटे जहाँ हम सब आवा ही चोरी करे। तो वीडियो अपन बनती है डाका, तो ये घरे में आवा ही डाका डाले, चोरी करे ना, डाका डाले आवा ही। तो भाई साहब, जेके घर छोट रहत है, उनके घर में कुछ रहा या ना रहा, लेकिन कट्टा जरूर रहत है। और यूपी बिहार में तो ये तो रूल आटे भाई साहब। एमा वॉइस रिकॉर्ड करिए, हम जानते ही। एमा अब का कहते हैं, बुबू करना। भाई साहब फिर से आ चुका है शूट के लिए, दूसरे दिन आई। तो आज ब्लॉग यहीं खत्म हो गए। हम लोग शूट के लिए पहुंच गए दूसरी लोकेशन पे। तो ये आटे घर, तो घरे में वाला सीन है। हम सब डालत है डाका, बहुत तगड़ा वाला डाका। तुम्हारी ये पंछी ना, पता नहीं क्या हुआ, कहाँ भाई? ये हूँ। हाथ कर ला, ला, साले। तो भाई साहब, वीडियो हो गया कंप्लीट। चंदन भाई, इधर आओ। तो मिला जे नेक्स्ट ब्लॉग में। राम राम।